रोती रहती है बेवड़ी। ए मम्मी। हाँ बेटा, रेडी हो। बुआ के ना बिटियो कपड़ा चोरा। वाह, वाह, वाह। चली गोबर पाथी। एक तो नया नया चूड़ी है, चूड़ी हमार खराब होइ जाए, नहीं इतना अच्छा अच्छा है, सब कुछ हमार खराब होइ जात है। एक जनी माई है ना, परदेस से आई बाटिन, उनकर साना ही नाई धरा कई जात, जैसे लागत है ना अब उनकरे आगे केहू हइये ही नाई बाटे। हीरोइन बन के घूमत यहाँ। देखी तो कई दिन हीरोइन बन के घूमत यहाँ। अपना तो सारा कुछ बनाई लिहिन, बीच में दुन्नो जनी सनत ही हम, हम सब चाहे मरी, चाहे बनाई, चाहे ना बनाई, ओसी का लेना देना। आपन तो महला बनाई लेहे बाटिन, बड़ बड़वार यहाँ भाई, मनसेधू अच्छा पैसा कमात आई। अब हमरे सबके बारे में थोड़ी ना सोचिहीं, न वो सोचिहीं, न उनकर मनसेधू सोचे, के सोचे वाला बा हियाँ। चली गोबर पाथी, एकदम हाथ खराब होइ जात, रोज गंधात है रात की, यहाँ चाहे जितना साबुन से धोवा। एक जनी छोटकऊ ना पता नाहीं कहाँ बाटिन। का हवई दीदी? का हवई दीदी, का करती यहाँ? कुछ नहीं। कहाँ बाटिन महारानी, का करती यहाँ? बैठी हैं। बैठी रहबे करिहीं और का करिहीं? सासऊ ना बहुत परसन तापी करथिन, ई नाय कहतिन कि हाँ चला, चार दिन के आई हो परदेस से, पतोहुन के साथे काम धाम करवाए लेवा करा। काम कई लेवा करई। आए ला, वो काम कइले ही तो उनकर जो ना हाथ ना टूट जाए। इतना मेकअप लगाई लगाई सजी हैं इन्हें। हाँ, मेकअप लगाई सजबई करिहीं, और का करिहीं? ये तो करई बिना परदेस तो आवत रहिन ना, अब परदेस पहुँच गइन। हम इन दुनो जने करी ही। करा, न करबू तो बूढ़ा खाई देही का? घरे से मार के निकाल देही। चारों कहते गाँव जइही कहे वही कि अरे हमार पतोहियन तैसे यही आटई देखी थी हमेशा ना, जौन पतोह हमेशा घर में काम धाम करत रहत हिन ना, अक्सर सास उही के बुराई करत हिन। और जौन पतोह बढ़िया आराम से बैठ के खात हिन, सास ओकर बड़ाई करत हिन गाँव में, "अरे हमार पतोहिया बड़ी नीक है।" उनका तो कुछ न कही ना, हमारे से तोहार से बुराई करी ही, उनकर तो न करी ही। उनकर काहे करी हो? हीरोइन हइन भाई, उनकर मनसेधू अच्छा रुपया कमात है। हमार तोहर मनसेधू कौन अच्छा रुपया कमात है? तब का अपना उड़ाई जमाई। हमरे मनसेधू कहे रहे पढ़ाई लिखाई दे होतिन तो कास के उहो परदेस में रहत, मऊ जाइत परदेस में रहित। सही कहत हो। लेकिन नाही, कहाँ से पढ़इहीं लिखइहीं? उनका दुनो जने के तो बेवड़ा बनाइ दिहिन, खाली खेती बारी के काम करई बस, और केथौ काम नाही बाटे। हमार तो जुबिया के मन करत दू चार महीने नैहरे भाग जाई। अब हमहू देखब, पटियैती करब, देखी थी। हाँ, तू सोई जाओ कर नाटक बनाई के। नाही, पटियैती तो करबे करब, जय दिन तक रही पटियैती करब। ओनही से कुल काम करवावा करा ना। उनसे का करवाई, 12 बजे खुदे सोए के उठत ही, तई बरवा मार खोस तो। इधर, ई वाला खोस। हाँ। एक किलिस लगाई ले हो तू। किलिस के नाही बाटई, कहाँ से किलिस लगाई ले? या फिर गिर गया। जा, इधर गिर गया था। छोड़ा। खाना वाना बनाओ। हाँ, बनाए है, वहाँ कहीं लियाओ खाई। सुन छोटकी, तोका एक बात बताई? हाँ। खाना। ए चाची, खाना वाना बनाए हऊ? कौनो कीड़िए के नाहीं बनाए रहू? बनाओ ढंग ना इनका नमन। हाँ, रहा छोटका, जाए दे। रुक, रुक, छोटकी, छोड़ दो, छोड़। का कहे है? पागल हऊ का? का कहे है? खाना बनाए तोर सब ना, नमन एक पानी गंगा जल फाटे, उनको फ्राई करे, उनको तोर नौकर है, तोर बाप की, तोर माई की, मोटकी की नौकर है, जो ना कसरी मेकअप सजाए बा। देखा। खाना बनाई रख दे जाते हैं। खाबू, टाठी धोबे न करबू। पगलानो बा दुनो जने खमचब। इतना अच्छा घर से आई ही, ना कुछ खाना मिला, ना कुछ अच्छा देखा से। जैसे तुर्किन बनी है, ऐसे गिरा के मरतू ना। अपना देखू, अपना तो एकदम मेकअप वेकअप लगा के नचनिया जैसन सजी है ना, बिटिया के देखला जैसे लागत है कि मंगतिन कहूँ कहा। हाँ। हमके खाना दे, दाल फ्राई व्राई, कहीं मैगी वैगी बनाई दे हमें। चली जाना, मार दे, मुँह फाड़ जा तो है। मैगी नहीं है, खाली बनाई के। बक यस, बक। खाना बनाओ कि नहीं अच्छे से? खरगोश अस मुँह लइके जा, अपने माई के बनाई दे। हाँ, खाना? जा कह बनवाई। और ये नौकर बैठा है, तोरा महतारी के नौकर है सब। हाँ, त। ले तई सूंघ के देख, सूंघ। सूंघ, सूंघ। हर जौन में मरवे से ओलर जाबू। भतार काटव नहीं त। गुस्सा लगवावत ही ऐसे। एक तो सबेरे से गोबर पाथे बैठी बाटी। हे, तू बर्तन उर्तन धोई डालू हो। हाँ, समझू कि नहीं? धोई ले। हाँ, बर्तन तू धोई डालू। तू ऐसा करा ना, तू जा बर्तन धोई ले। हाँ। हम गोबर पाथ लेब। गोबर पाथ के आवा तब हाँ, खाना तू जा, हम खावा जाए। गोबर पाथ लेब तब आओ, तू बर्तन उर्तन कुल माज लू, साफ सफाई कर लू। हाँ। कहत रहे आज हमरे जीजा कहीं जाना उबई करई। आज जाते तो दो चार 10 दिन के दीदी के घरे अपने चली जाई। सबसे बढ़िया, न रहे बांस न बाजे बांसुरी, जब हम खुदे न रहब तो खुदे अपना करिही ना। इनका खुदे सोचे चाहे कि चला बेचारी जो ना छोट छोट देवरान जेठान ही हमार, हम करवाए धरवाए ले, लेकिन नाही, हीरोइन बन के हुआं घूमत ही हैं। इतना आलन होइ गवा बा ना, ज्यादा गोबरवो ना पथाता। क्या रे छोटी, मेरी बेटी को दाल चावल नहीं दी खाने के लिए तुम लोग? हाँ, तो देखत ना हो का काम करत ही? देख तो रही हूँ, ऐसे कैसे बोल दी? ऐसे कैसे बोल दी? हे देखा दीदी, जिंदगी भे ही जौन है सिराऊ हूँ, समझू, रगड़ू हूँ, दुइ दिन के परदेस का चली गई, मार खड़ी भाषा छाटत बाटू। हाँ, तो मैं यहाँ का भूल गई हूँ, इसलिए नहीं बोल रही हूँ। अच्छा सुन छोटी। हाँ, सुनावा। तू मेरी बेटी को क्या बोली, खरगोश जैसा मुँह? तेरा मुँह देखी है आईने में कैसा है? मेरा जैसा है, बहुत अच्छा बा, जानू। तुझे बोलती हूँ ना, सैलिसिलिक एसिड यूज कर, तेरा पिंपल विंपल सब सही हो जाएगा। चला, हमें जिन बतावा, बतावा तोहई का चाही, जौन तहार मकसद है, उ बतावा। चल ना, पोहा बना नाश्ते में। काहे? चल ना रे, दे ना रे, मेरे को खाने का है थोड़ा सा। बनाए नहीं सकतू का दीदी? किधर गई वो? वो किधर गई का? गई वो किधर गई? बटकी, छठी वाली नटली। बर्तन धोवे गई हैं। बर्तन तो मैं धुल ली। कब धुल लू? कब का धुल ली मैं बर्तन। अच्छा, चला जाना, कौनो काम भवा तो सही, नहीं तो भांडी विंडी कब का घस दी मैं। भांडी? भांडी का बा? बर्तन। हाँ, तो ऐसे बोला ना, देसी चिरैया मराठी बोल। चार दिन के परदेस गई हो, तू वहाँ बोलत यहाँ खड़ी इंग्लिश। अच्छा, चल फटाफट चल। हाँ, चला, आवत ही, आगे आगे चला। बतावत ज्ञान बहुत। छी, गू छू लिया तूने। गू ना होए, गोबर आटे, जानू का? तेरे हाथ का कौन खाएगा? हाँ, कौन खाएगा? तोरावत या खाई बरे कौन खाएगा? सवेरे नाश्ता बरे तोरावत रहा तू, बिस्तरा पलरी रहबू। चल जाने दे, मैं अपने हाथ से ले ले रही हूँ। हे सुना दीदी, हम ना हाथ ना साबुन से नाई धोइत, खाली पानी से धोइत ही बस। छी। हाँ, सुना। बाप रे। चला, तोहका बरे पोहा बनाई देई, बाद में गोबर सोबर पाथब। पहले तोहे पोहा बनाए के चपाई देई यार, तब कौनो काम करी। काहे कि तू सब जनी ना खाली चापई बरे परेशान बाटू, जब से आई बाटू तब से देखत ही। हाँ, हम सब गाँव वाली है, गंवार बन के रहब, काम धाम करब, आ तू शहर वाली हो, बढ़िया बढ़िया तोहे बनाउब, खियाउब, सब करब भाई, काहे ना करब? तू तो रुपया वाली हो ना, यही बरे सब करे के पड़े। चला भाई करब, कई जान जात की हूरा हंडी कुछ दइन द हमई, दुन्नो जनी के, देवरानी जेठानी के। बतावत यहाँ हुआँ खड़ी इंग्लिश छाँटत यहाँ। चार दिन परदेस का चली गइन, सान धरा नाही कही जाता इनकर। लागत है 2-4 साल के चली जइहीं ना, तो सब कुछ भूल जइहीं, गाँव का होथे, रीति रिवाज का होथे, कुल भूल जइहीं। ए छोटी! हाँ, आवत है छोटी के माई। अगं बाई, ये पटकन। अगं बाई, तोहर मुँह। कहाँ गई बिटिया रानी मेरी? हे स्वीटी, इधर आ। दिन भर लक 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 गाँव में रह रह के एकदम सेमड़ी हो गई है गंवार। बोला। बोला, बैठ। ला, तेरे सर में देखूं, जुआँ है। नहीं है। बाप रे बाप, बहुत सारा जुआँ है। ले, चाची को बोलने का ना निकालने के लिए। बोला थी तो निकलबे नहीं करतीन कबो। हे दीदी। तू तो मेरी बेटी लगती ही नहीं है। हाँ। कहत रहे ना, कहा, कहा। रच के अपन कोनो बम्बई वाली साड़ी दे दे तू नीक के। का कहत हुई है, मांगे बिदाऊ है? हाँ, उ तनी जाए के रहन, आज बगले ना देखवारी रही है पड़ोसन में। ना, ना, मैं अपना साड़ी किसी को नहीं देगी रे बाबा, छी। तुम लोग किधर किधर गोबर बीबर में घूमते हो, गटर में जाते हो, मेरा साड़ी गंदा हो जाएगा, मैं नहीं दे रही है। अच्छा, ना देबू? तोहार काम ना लागे? तुम लोग कैसा साड़ी पहनती हो ऐसे? हम लोग इधर भांडी वाली को हम लोग देते हैं। अच्छा। ये सब साड़ी देख के ना, भांडी वाली को देख के बर्तन लेते हैं। चला जान गे कितना भांडी वाली के देथू। एक ही देवरानी के दे ना पाती, भांडी वाली वो मैंने जो टप लाया है ना, तुम लोग भांडी रखते हो, वो भी मैं तेरी साड़ी दे के ही ली हूँ। अच्छा। हाँ, तुम लोग कैसा साड़ी पहनते हो? भांडी वाली भी ना ऐसे चेक करती है, अगर फटा रहेगा ना किधर भी तो लेती ही नहीं है। लेकिन तुम लोग देखो, अच्छा पहना करो, इतना बड़ा घर है, सही से रहने का ना। मम्मी, जब हम खाना मांगते रहे ना, तोके बोलते रहे, मोटी से मांगा। ऐसे बोली तू? तू मेरे को ऐसे कैसे बोल दी? हे देखा दीदी, तू ता कहीं जिन बोला हमसे, बताई देता ही, समझू कि नहीं? जेठान और जेठान बन के रहा, ज्यादा निक लागे। तुम लोग भी जरा सा तुम लोग को बोल दो तो लग ही जाता है। लग ही जाता है। तुम लोग से अच्छा तो उधर की हम लोग की वहिनी थी, फुल मराठी, काय छान होती, मस्त एकदम। तोरे पिछवारे को थोड़ी ना है, कैसे जैसे मन चाहे वैसे बोलबू। जानी थी परदेस में रहा तू, लेकिन एकर ई मतलब ना होए। तुम लोग को जरा सा बोल क्या दो, तुम लोग की फटी जाती है। हे दीदी, देखा, बुरा जिन मानू, लेकिन परदेस वाला भाषा ना परदेस में नीक लागत है, गाँव में नाही, समझू? उहीं बोला करा, टेढ़े मेढ़े, आंडी भांडी, दुनिया भर एक चीज। का जानी काऊ काऊ बोलत, वैसे सड़िया दई दे जाई। सड़िया? हाँ। मैं नहीं देगी मेरा साड़ी, इतना अच्छा अच्छा है सब, देख लैस लगा है, तेरे में देख कैसा गंदा है। और तुम लोग किधर किधर घूमती हो, इधर मिट्टी विट्टी में काम करती हो, गंदा हो जाएगा। तो तोहार बाप आइके काम करी का कुली? गंदा हो जाएगा तो का करी? किधर गई बुड्ढी? बुड्ढी को बुला तो। जरा सा भी वो नहीं है, बड़े छोटे को कैसे बोला जाता है। बुड्ढी गई बाटिन हुआँ घास से खेते में। वो भी तुम लोग की तरह गटर में घूमती रहती है। अच्छा दीदी, गजब ना, हियाँ देखे है, पूरी जिंदगी रहू तब खड़ी भाषा नाहीं बोलत रहू, तब तुहू गोबर ऐसे रगड़त रहू हूँ। अरे, हाँ? आग लग गई। 4 बजे रात उठाए गोबर फेंकत रहू। अब का 4 दिन परदेस गई हो, मार आंडी भांडी दुनिया भर के इंग्लिश फेंकत यहाँ। उ तो हम खाली नाटक करत ही। अरे नहीं, वो ना, किधर गई बुआ बुड्ढी? इधर आ। जब देखो तब बुड्ढी इधर से उधर लकलकाती है, इसको तमीज नहीं सिखाई है बोलने के लिए। ए नटुली, नटुली किधर गई? उसको भी बुला तो जरा। हम जात ही। मम्मी, तू किधर जा रही है? बैठ, इधर ही बैठ। मम्मी, तू तबे हिंदी बोलत रहू। चुप ना। जनवावत होई कि हम अही। ए बुड्ढी, बैठ। एका कुछ सिखाए नाई हऊ? अम्मा, प्रणाम। खुश रहे। हम देखा, केहू के भी देखी तो झट से पल्लू लेत ही, लेकिन ये सब ही हेतने अप रहत हीन। सेनुर न मनई देखई त का कहवावई? ऐसे रहे चाहे गाँव में ना। कहो, तू इतना जल्दी रंग बदलबू गिरगिट की तरह, हम कबो सोचे ना आई रहे। बड़े छोटे के रचके वो हम नाई ने। हमार बिटिया खाना खास खरगोश, कहतन खरगोश से मोल है के, हमार बिटिया खरगोश बा। आए बूढ़ा, तोहरे बेटउए के पड़ा बा ना। हाँ, बेटउए के हमरे पड़ा बा। जब हमार मनसेधुए बा कुकुर एस बानर एस मोह बोकर, त का करी? भैया बहुत नीक हैं, डोड़ही सही बाटिन, समझू? लग रहा है ना, तू मुंबई वाली आंटी पे गई है। कहो अम्मा, अबे तो हमरे सामने मार खेबड़ी पेबड़ी दुनिया भर के इंग्लिश बोलत रही नहीं, अब आई तोरा सामने गाँव वाली भाषा कैसे बोलत के? तू 2 दिन अभी जा परदेस जा त अंग्रेजी ना बोलब, जानू कि नाई? अब अंग्रेजी बोलो ना, चप्पल उतार के मारा मुँह। केतना परदेस जाई, अपन गाँव के मान मर्यादा हर एक चीज गठियाए रहे। इन्हें 4 दिन अभी परदेस गए। हाँ, तो सड़िए दे दी। फलाने के पतोहिए देखत हूँ, जात बम्बई सास मैक्सी पहिन के घूमत और हमें देखा फुल एकदम साड़ी। अच्छा ठीक बा, तब सड़िया दे दे फिर। साड़ी? हाँ, साड़ी दे दे। आती हूँ, 1 मिनट, 1 मिनट। देखू फिर का कही ना, आती हूँ 1 मिनट। जानू अम्मा, इनसे हम कहे रच के दीदी हो, सड़िया अपन दई देतू, है पड़ोस में देखवारी है जाबे, तो कहत यहाँ तुम लोग इधर कचड़े में काम करती हो, मेरी साड़ी गंदी हो जाएगी, उसके बाद में तुम लोग कैसे कचड़े में काम करती, हम लोग तुम्हारे हाथ का खाना खाती, इतना उल्टा सीधा बोलत रही, का बता दिमाग पक गया एकदम से जान ले। हे अम्मा, संडास लगी है। हाँ, डब्बा में पानी ले ले, चले जा हो रे। पेटी है, कभी भी भड़बड़ा जाए। हाँ, तो सवेरे उठबे ना कर तू, सवेरे 5 बजे उठ जा, उठबू दोपहरिया, हावरे चले जा हावरे। हे छठी, चल। चला, तुहई धरवाए आई, धरा लेना धरे आओ। बोल, बोल, किधर करना है, बोल। अरे चलबू ना ऐसे सीधा ही। अच्छा, चल जल्दी, जोर से लगा बा। आउबू कि ही धई देबू? हे छोटी, आ जल्दी। अरे बुआ जी, प्रणाम। कब आई? पानी पियोगी? लो, पी लो। पगलेट आहू का? लैट्रिन जात या उनका पानी पियबू? तो क्या हुआ, हम लोग तो मुंबई में इसे पीते हैं, इसे खाते हैं। हाँ, तोहार सब बात न्यारी है भाई, तू सब शहर वाली हो ना, हम सब कुछ कई लेबू। चल, किधर करना है? सीधा चल ऐसे। अच्छा, उधर टॉयलेट है? हाँ, हाँ, वाओ, चला चल, भाई, मजा मिले। मजा आएगा ना, घूम घूम के करेंगे। आवा। अरे छोटकी, कितना दूर? बस थोड़ा दूर और बा। अरे चुप, रुक। का? कब से इतना जोर से लगा है, स्पीड बढ़ा है तो बोल रही हूँ जल्दी चल, जल्दी चल। तो धोतिया खराब कर देना। पागल है क्या? रोकी हूँ, चल जल्दी। हाँ तो आवा ना, थोड़ा दूर और दूर है बाथरूम? बस 5 मिनट का रास्ता और। अगर बाथरूम है तो पानी किस लिए ले ली मैं? अरे आवा बहिनी, पिछड़ गया आती है तू तो। अरे यार छोटी, और कितना दूर? बस दीदी बस। क्या बस, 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 बस? कब से बस, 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 बस की है? एकदम पेट फटा जा रहा है। अरे दीदी, परेशान होए वाली बात ना है भाई अब। हाँ। अब आइ गयो सही स्थान पे। डब्बा लेहे हो ना, सीधा वहाँ खंजाटे में चली जा। जंगल में? हाँ, तब का? कहीं लैट्रिन बनी है का? चौके बैठबू का? लैट्रिन नहीं बनी है? नहीं, लैट्रिन नहीं बनी है। वहीं जाए को जाना है, ना जाए को चला घरे में बैठा। कुत्ती छेमड़ी, इतना दूर से तब क्यों पैदल पैदल चलवाई रे? हाँ, तो काउ कहे तो घर में बैठवा दी का, जब लैट्रिन दूर आए तो? पहले 1 मिनट रुक, मुझे जोर से आई है, पहले रुक। बाहर संडास से जाती जा। अरे यार, बैठा, हम यहीं इंतजार करता ही तोहार। बाप रे बाप, छोटकी कहाँ मर गई? यहाँ आओ। बैठ लू आराम से, देखू ना खुले में कितना बढ़िया शौच होत है। पहले सुन, जल्दी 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 गई, प्रेशर बना ही था, भक्क से बैठ गई, चुका गया। छी राम राम। पता नहीं क्या था, लकड़ी चुका गया। क्या था नाही, नरकटे में गई रहो तो लकड़ी ना का तुम्हें सोना मिले का, चुकाई गयो है। चल डॉक्टर को बोल सुई लगाए। सुई ई कुल देखा सहाय के ना आदत डाल ला, हमहू सब बहुत चुकान बाटई, कौनो आज नए के नाही। पकड़। हम ना पकड़ब, लग चला। पकड़ थोड़ा। अरे हम पकड़ लेब तो हमें नहाए के पड़े। तो नहा ले। नहीं। इतना कम पानी में कैसे एडजस्ट की? अरे माई रे, इतना कम रहन पानी, एमें तीन जने होई थी। उधर चार बाल्टी हम लोग डालते हैं, पॉटी करने जाते हैं तो। हाँ, तो उधर पानी भी इंतजार करे के पड़त हो। लेकिन मैं उसमें पानी डाले जा रही हूँ, डाले जा रही हूँ, साला बह ही नहीं रहा है। बकलोल बाटू का दीदी? बाहरे केहू खुल्ले में शौच करत है, पानी नाई डावा जात। ऐसे करे होतू, फरुआ लगे होतू, खोद के गाड़ दे होतू। अच्छा चल तू आगे चल, मैं आई। काहे, कुछ करबू का? नहीं, चल तू। ठीक बा, जल्दी आऊ ना ती हेरा भुलाई जा, फिर काबू घर किधर है? चल चल, मैं आती हूँ, चल। हाँ, ठीक बा। तू छोटी उधर क्यों जा रही है जब अपना घर इधर है तो? अरे बहिनी, हम तोहार इंतजार करत है उहर जाई के। उसके इधर, उधर चल, इधर मैं आती हूँ, 1 मिनट। ठीक बा। वाह, अच्छा नाटक करे। जिंदगी भर त नैहरे में खेते में जाई जाई करे हई, लेकिन इनकरे आगे पक साँड़ी बन जाई ने, ताकि गाँव के एकदम काम न करे के पड़े। कहि देब, "अरे छी, हमें धुआं लागता।" सबेरे देखे सबे चूल्हा फूकत रही, अउ हमसे चूल्हा पे खाना बनवइहीं, अउ हम फुल सहरीली बन के इनसे सबे चूल्हा फुकवाउब, हम खाली चापब। छोटी, आई, रुको, मैं आ गई। अरे वाह, छुटकी काम कर रही है। हे दीदी, एठो बात तोसे कही, कहत रहे ना। कहा, कहा। अरे सुना तो पहिले। बोल, बोल, काउ बोलत है? बोल, बोल, काउ बोलत है? हाँ, तो बोल। कैसन गाँव वाली भाषा बोले हाँ, तो बोलब ना का, हमरे कुल आवत है। अब वहाँ लागब मराठी बोले, भगबू। ए दीदी, एक बात कही? का? कहा। कही, कही, कुकुरिया गाँड़ बही, हम सही तू चाटा। छी, ये कुल आवत तो हई। अरे, ई कहावत हमरे नैहरे क हई। बड़की दीदी का पोहा बनावे, बड़ा निक बनावे। हाँ दीदी, तोरे हाथे के पोहा बड़ा निक लागत है। अरे यार। खियाई दे तू। इन्हन के एक दाई बने खियाई दे है, इन्हन मोहे लग बा। पोहा? हाँ, पोहा। कैसे बनत है? नीमी के पाती नाक पीस के? का दीदी, तू मजाक करती है, भुलाई गयो? भुलाई गयो तू, हम एक दाई बना रहे, कड़ी पत्ता डाल देत, कहत रहू, "नीमी के पाती डाल दू, नीमी के पाती डाल दू।" तोहई सबके जम्बई नाई किया। बड़ा मस्त पोहा बनवा, तू ही बनवा। हाँ छोटका, तू तो ललाना ही है, खाई भी दा। ए, बना दीदी। अच्छा, कुल बात छोड़ा, जा छोटका, ए छोटका, उठा, झाड़ू छोड़ दा, दीदी झाड़ू लगाई ली। हाँ? ए, बैठा, ए। चली गऊ जो ना पिछवाड़ा देखावत। अब बतावा का करी अब हम? ए छोटका, तू चूल्हा पोतन का हम जबरन न लियाए, कहते खाना इनसे बनवाऊ, ठीक बा? तू चूल्हा बटोर राखी कुल भर ला, इनका अब्बे हम बोलावत ही, रह जाई। हे दीदी, हियाँ आवा हे, देखा फोन आई बा बड़के भैया के। देखा भाई, ही दौड़त की। जीव भी आइल है बाटिन एकदम से, का जानी कहिए जहीं परदेस। का? आज तोहर खाना बनावे के बारी बा। कैसन हो देवरान जेठान हो, तू सबे न बनौबू? हाँ तो। चला तू न बनौबू ना, हमार छटकी बनाए। का छटकी? आज तू बनौबू। हे छटकी, तोका बिदे साड़ी लियाई है बम्बई से। ए छोटका, इधर आउ बैठ खाना तू बनौबू? हेंगे आउ बैठ, यहीं। बैठ जावा। हाँ, अब हुई ना बात देवरान जेठान देवरान तोर। हम खाना ना बनाऊ। अरे रे, का भूसा फूसा उड़ाई दे कुल। केकर फोन आई बे कहत रहू? फोन नाई आए बे, तोका बहाना से बुलाए है, आ तोहे खाना बनावे का है। हाँ, छोटका जोन है चूल्हा बटोरी पति, तू खाना बनाउबू। खाना? और हम आज आराम से खिचड़ी बनाई दी का? शनिवार है। खिचड़ी? खिचड़ी डाल दी ना। खिचड़ी केहू नाई खात है। खिचड़ी डाल दी, शनिवार है। केहू नाई खात खिचड़ी। अरे सुनीत, खिचड़ी खाए धन का आवत, धन आवत है। खिचड़ी ना बने, दाल, चावल, सब्जी, रोटी। बाप रे बाप, ये लोग तो मुझे फंसा दी हैं। ना दीदी? हाँ। सब अरे वो ना, मेरा आ गया है। पीरियड? हाँ, तब वो चले। काहे कि सास ना खाई लेथिन, हमहू सब तो होई थी खाथिन, का करी? नहीं, बुढ़िया आए बिगड़े, कहे नाही, काहे बनाई देहू तू? बुढ़िया 1% न बिगड़ी। कहो, हमहू सब दुनो जनी होई थी तो बनाई थी, खाथिन बूढ़ा। अच्छा, कुल छोड़ा, तू एक बात हमका बतावा, तू हमका बहकाई बहकाई के मैं लियाई के चली गऊ, संडास में नाई लियाई गऊ। तो संडास नाई रहन तो कहाँ तोका लियाई जातिन और कहाँ लियाई जातिन? तोहे का बताई, दौड़त दौड़त गए, एक तो प्रेशर बनाई रहा, खुटिया बैठे खाते से एकदम चुकाई गए। बहुत तेल लगा है, का कही। संडास नाई बा, तू सबे कैसे जात हू? हमार सबके आदत पड़ी बाटे, कैसे जाई थी? हम सब 5 बजे उठी थी, चली जाई थे। अरे मारा बहिनी, इही के मारा हम ये ना रहती। जल्दी से जल्दी हम कहब सैया से टिकट कटावा, मुंबई चली। मुंबई हमार भले झोपड़पट्टी में रही था। अब की बार हमहू के लियाए चला। का तू चलबू? हमहू देख लेई बम्बई कैसे होत, कबहू ना आए घूमे। तू। मोर दीदी तोहरे गोड़े गिर ले। एक चाल में घर है हमार, एक्कौ BHK नाहीं है, खाली हॉल है। और इतना ही नाहीं, छोटका तोहार मन न पटे, बूढ़ा गए रही, दुइये महीना भाग आइन। जौने दरे खाना बने किचन, मुही बगले संडासौ। एहर खा, ओहर हगा। तब लियाए चला, एकदम बम्बई देख ले कैसे। सब बहुत बम्बई कहत हिन कि बम्बई ऐसे, बम्बई वैसे। तू अकेले अकेले घूमत हू, मौसा के लियाए चला। अरे, ये दीदी, चलब ना। इन्हन के न लियाए जाब। बम्बई क हवा अगर लग न, तब गाँव के काम के करे? सुन न, मुंबई जिन जाए, वहीं के पानी से बार झर जाए, गंजी होइ जाबे, बाप रे बाप। दीदी, मुंबई जाबे, इतना इतना छोट छोट कपड़ा हमहू पहिने, हीरोइनियन की नाई, ऐसे पहिन पहिन के चलबै, ऐसे। पहले एक काम कर ना, सेल्फी ले से पहले आईने में मुँह देख अपना, जा शीशे में जा, मुँह देख ले, ला गिनू, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, खा, सात। खा, खा, खा। खा, कोई खाने वाली चीज थोड़ी है। का खा, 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 खा करे? हे हूँ देख, पकौड़ी चोराए रहे, ये निकल गए नकिये पेखे। ए तनी परदेस जाए बिन काव कहे, हमार मार ताना मार के बहाई देत। ए दीदी, कल खाना बनवाए। हाँ, जा खाना बनवा, हमें परदेस ना जाए। अच्छा छोटी, तू सिंदूर क्यों नहीं दिखाती है? वो, क्यों? वो मेरा नेउरा नहीं है ना। तुझे नौरा ना है? नहीं, तोहरे में का कहती नेउरा ना, फिर जो ऐसे ऐसे चलत है नेउरा। नेउरा ना, नवरा म्हणते तिला। अच्छा, नौरा। नवरा म्हणजे काय? हस्बैंड, दूल्हा। अच्छा, नौरा म्हणजे मनसेधू। हाँ। अच्छा। अंग्रेजी बोलत हइन हो। अंग्रेजी ना, मराठी। मराठी बोलती है। If I will start to speak English ना। काव? काव? हाँ। तू गंवार हऊ, तू न समझबू, गंवार छाप। गंवार। अरे छोड़ा कुल बात, चला खाना बनाओ, चल छोटा, तू आराम करी। When I will speak English, you will shock. When I will बुचनी बुचनी। छोड़ा बकवास। भाग, बुचनी बुचनी नहीं। जब मैं इंग्लिश बोलना स्टार्ट कर दूंगी ना, तुम लोग शॉक हो जाओगी। हम सब हिंदी में गरियावे लागब, तू भाग जाबू। हट भतार गाड़ी। क्या मुझे नहीं आता है क्या? मतलब तू कुल पढ़े हऊ? तो? हिंदी, इंग्लिश, अराठी, मराठी, उर्दू कुल पढ़े हऊ? मारा भी है झड़ुआ ला भी है, आई प्यार बू। आय मोरी माई रे। पानी भरे जाता है, हट। अल्लाह, काव कहिन दीदी तोहई? ओए बहिनी, काव काव गरियावत ये, हमरे तो बड़ा शरम लागत है सुन के, मारा गोली, ऐसन जेठान। एक ही ननद कहाँ मर गईन? ये ना, जब से आई बाटी नैहरे, तब से खाली खाई खाई सोवत हिन बस। तै चुप रहो, हमें बोले दे, भतार गाड़ी सुनाई दे, उ का कहत है। जब से आई बाटू ना देखत आई, तैयार होई सज के ना नचनिया के तरह ही अपने बड़की भौजैया के तरह घूमत यहाँ दुम दबाई दबाई। कौन बेटा नहीं देखावत यहाँ? नैहरे में केतना सजत है, तू सुने चाहबू? हम सब बाई बाप के सामने कभो लिपस्टिक ना पोते है तू। बड़ी आऊ, हे जौन चार ठी लड़कियां छोड़े हऊ, के देखे का? हुआं फोने में ना बतला। केका रे, केका? केका चिल्लात है? तोहरे ननदिया, जौन एक ठो बाटिन। ननद के तोहरे और के? अरे मारा, बड़ी ललचही है इनकी। हमहू आए कहतन, "हे भौजी, हे भौजी, हमका साड़ी नाई लियाई रहू।" ए, तोहका काहे एक पदे, काहे का हमार जरत है? ए, काहे? हाँ, काहे का, जब तुम्हें साड़ी नाई दू, तुमका का देबू? तोहे सब एक के था भी न देई, बहिनी। है कि परदेस जात हिन, अगर जेठान त देवरानिन बिना एक एक साड़ी, कुछ गहना गिठी लिया, तू तो कुछ नाई कब। कवन तू सबे देवरानी जेठानी का आगे लोटा ले ले दौड़त हऊ, पटियाइती करत हऊ। कौन पटियाइती? कास कहत हो तू, हे दीदी, तू बैठी रह, हम काम कैले, लेकिन नाही। पटियाइती हमसे करे, बतावा। हे नटुली, ताई तो चौपाई रहे। चार दिन तो का आए होई गवा, बिस्तरे पे सारा कुछ पावत या खाए के, तब नाय खात या। खात हईन बस। ई का करत या? हाथ धोवत हई। ई कौन हाथ धोवई है? हाथ धोई दिन ली आई रही, बनवाई। अरे ये मोरी मैया, लैट्रिन करू हाथ नाय धो हो? छी, हमरे से ऊपर धोए रहे। यही बाल्टी में धोई लो। हम सब पानी पियत हिन। त का भा, मुंबई में भी ऐसे धोवत रहे? धत तोरी सत्यानाश हो। फूहर मेहरारू है ने त। अरे नटुल्ली, तहू बोलत है, सुपवा त बोलै, चलनियो बोलै, जम्मन 36 ठे छेद। उहे में हाथ धोवत है, उही से पानी पी जात है, उही से खाना बनाई जात है। ई बाल्टी आज हटाई दू, फेंक दू, ले जाओ हुआ, हुआ गड़ही में। गड़हिया में फेंक देम ने। फेंकू जिन बहिनी, हम मुंबई ले जा भांडी वाली के दई के ना। लेकिन ई भांडी वाली न ले, उ तो कपड़ा लेत है। भांडी वाली, भांडी वाले के दई देथिन। एक काम कर छोटकी, हे लुगरिया ना दे भांडी वाली के दई, टप लेके आई, टप। यही वाली दे दे। आपन दे दे ना। तहार नीक ई कुल त हम एक साल और पहिन के रगड़ के तोन्हन के देबै, गाँव में लटकाए। के ई कुल? हाँ। ई कुल पूछी ना। के ले भिखारी साड़ी पहिना होइना। वाह, सिखाई देहे हउए नहू के। काहे ना सिखाई दे? आई रहे त मुँहइ न खुलई। ले। एत्तत कहइन, दाब देई, अगर एकदम बैठ जाए, मुड़िया ऐसे हो जाए। दाब देई त ऐसे। भैया तोकर रोज दबत हिन का? तबे तू ऐसे होत चली जात हिया। हाँ, भैया त हमार चौचक दाबत हिन। जात हिन। हाँ, भैया दाबत हिन, तबे गोल गोल होत चली जात हिया। तहार भैया त खूब दाबत हिन, दबवाबू? का करे, हम दबवाई, वही दाबा दबवावत, वही और का आवत है? हे देखा, हमरे मनसेधू अकेल कमात आटइ और तू सबे खाली खात हू। तोहार सबे का आदमी कमाता बेवड़ा है। एक बात तो ई सुन ला कि ताना बिल्कुल जिन दू, काहे कि हमार मनसेधू बहरे नाय कमाता, लेकिन घरे त कमाता है, खेती बाड़ी के करता है। काहे? खेती बाड़ी के मजाक समझत क्या करब? छोड़ दे। गोड़ अब सारा कुल छोड़ दे, खेत का होए, हम खरीद खाई लेब, छोड़ दे। तू अपन हिस्सा खरीद के खाई ले ना, हम अपन हिस्सा ना छोड़ब। हम सब खेत मन मनसेधू करत है, करे। ए स्वीटी। स्वीटी आग लगे जाए, हमार बात सुन ले पहिले तो। ले ले, कोरा में बैठा। कहा तई ना दीदी, जोन है वो नंदिया, जोन है ना, उन्हें कैसे कोई हियाँ से हटाऊ तू? अब तू बतावा, शहर शहरातर केहू, मान ला तू उतना ना जनतू, लेकिन हम जानी थी, चार बेटहन के सामने मुर मुर मुँह मरावत हिन, कुल लड़कियाँ छोड़ देहे बाटिन। तू बताओ, ये अच्छी बात है? कैसे चाची से चुप चुप करत हूँ? मारब ना। गाँव में रह के का काऊ संस्कार तू सबे सिखाऊ? लियाए जा तू ने। लिए हदे लियाए जाब अपने बिटिया के। चल थई बम्बई में म्युनिसिपालिटी में नाम लिखाई देबै, वहीं पढ़े। लियाए जाबू, हमार सब जीव छूटा रहे। हाँ। दीदी कहत है ना, आगल पागल ये के लियाए ना जाब। का? तू ही कहत रहो ना दिमाग के कम बा। तोके कहत रही पढ़े लिखे नाई हो, बैल हो एकदम। के कहई? कहो हो? का? कहत रहू हम बैल हई? के कहा था? ए माँ बिटिया। यह कुल तो सीखत है। कुल छोड़ बिटिया, बुआ से कह दे, "हे बुआ, कहिया जाबू?" और जब जाए लगी ही, कह दू, "मैं बिदाई दे, बिदाई।" जा, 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 दौड़ा, बिदाई मांगा। तू ना दे, तू बिदाई जा तू। अरे बिटिया, जा, जा, पहले बुआ से मांगा। ललचही न का दीदी? सुन लिहू तू? कहो दीदी, एक बात ही बतावा। कहा तो हम सुन ले। हे दीदी। काम कहे होई त न सुन तू, ना? ए दीदी, कहा तई ना, ननदियऊ कहिया बिदैया करवबू? हाँ, हमहू तो सोचत ही कब वो जाए, लेकिन जाते ही नहीं है। लेकिन लड़किया के जिन सिखावा करा ना कि ननद जाए लगी तो पैसा मांग लूहू, तोर बुआ जाए लगी पैसा मांग ले, पैसा इतना भैया कमात हिन, कहाँ ले जाबू पैसवा कुल? त ताना मार देथे रे तई झट से। ताना मार देथे। कुल बात छोड़ा। लड़कियन से। मम्मी, हाँ? वो कहीं मोटकी से मांग ले तू ना आई बम्बई से। कैसे वो कहीं? चल त, आव त, आव। जा तोहार फैसला करा हुई निपटत जा, हमसे का लेना देना है। ललचाई था ये बा जन्म भर के। हे छोटका, हमार तबीयत खराब है, हम जाते रच के लेटे, तोसे जोन होए कैलू, ना होए छोड़ दू, अपन करही चाहे जिन करही। केहू नौकर नाई लागा है उनकरे बाप के, कि उनका बनाए खियाऊ हम बैठाई के, हमरे बस के बात नाई बा। तब हम का करी, बैठी रही ही? आपन साबुन हम चोराई चलत हई धई देबै। ये सबे आपन आपन लगावै ने, जब देखत तब पोत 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 रगड़ रगड़ चुकई ना आवत हईन। महंगा महंगा साबुन हमार। चली नहाई लेई। सबुनिया कहाँ धई दीन दीदी? हैं? हे दीदी, सबुनिया कहाँ चोराई धई दीन? दीदी, हे दीदी, ए हियाँ छोटकी। का हवे दीदी? सबुनिया। दीदी आपन साबुन चोराई दिहिन, कहीं ना आपन आपन सब लगावत जा। चोराई दिहिन? तब का? काहे बरे साबुन चोराई के रख दिहिन है? कहत हईन सब आपन आपन यूज करत। अच्छा रुका, बुलावत हई। हे मोटका दीदी। हाँ बोल। दीदी हियाँ आवा। का? साबुन दा। साबुन? हाँ। कैसन साबुन कहाँ रखे हम? तोहर साबुन हम का जानी? जौन बाथरूम में साबुन रखा रहा, जौन हम बम्बई से लियाए रहे। हाँ। अरे जब हमार साबुन रहा तो तोहन के केथा बिना देई? हे देखा, खाई एक में हिसाब रही अलगे। अच्छा। खाना एक में बा, राशन एक में बा, ठीक बा, साबुन सोडा हर एक चीज देखी थे ना। हे छोटकी, इतना इतना निरमा झोंका थे कपड़ा में, इतना हमरे नाई बाढ़ बा। तोहार सबका तो मनसेधू बेवड़ा है, एक हमार कमात आटे तो चला उड़ावा, हम आपन साबुन ना देब। पता नहीं कहाँ कहाँ ला रगड़त होबू। अच्छा, हियाँ आवा, सुना पहिले, कहाँ भगी जात? का है, बोल तू, का है ना? भगी जात या? बोल। कुल जौन कमैया उड़ावत या तोर मनसेधू क कमाई या का? कौन कमैया? हाँ? जौन हियाँ के टाठी भरत या संझा सबेरे, उ कमाई केकर है उड़त है? कोटा क चाउर हम वैसे ही नहीं खाती। मुंबई में हम 55 रुपये किलो वाला चाउर खात रहे, बासमती के टुकड़ा। अच्छा, तू हियाँ फू सूंघ के रहत या ना? साबुन सीधा दे दू ना, बस जान लू, बताई देता ही। ना देब त का कर लेबू? जौन ना होय को होई जाए, मार ना देब, जा जौन करे को। साबुन दे दे सीधे। ना देब ना। दे दे, ना देब। हमार हाथ उठ जाए भाई, जान लू। हमार गोड़ उठ जाए, चप्पल, रुक। देख कई नंबर खाऊ। ला। तू चप्पल उठाई रे, रुक, किधर गया मेरा बेवड़ा? आज का आज मुंबई निकलब, रुक। बेवड़ी ला तू हइये बाटू, जातू ना का? हाथी ये शरीर ले ले बाटू, का जानी कौने दिन काम आबू। जाए दे, साबुन मंगाई नहाइल तू। भतार गाड़ो में चप्पल से मारती यहाँ। इनकर हिम्मत देखा, बम्बई वाली बनी हो तो से का? हमें से के ना जिए देबू, खाए देबू। वाह, देख रहे हो, गाय हो गई, गाय। देखो, दोनों गाय हो गई, ये छेड़ हो गई, ये बकरी हो गई। भैया, जौन चप्पल दीदी खींच के गाले मारी नहीं। नहीं जी जानू, मैं चप्पल मारूंगी, आपको लगता है? तो एक काम कर, तै चल परदेस। हाँ बेबी, चलो। हाँ, वहीं रहो। भैया, ई कौनो आदत ही अटई, साबुन से नहात ही है, नहात ही, नमाऊ नहाई ले तो का हो जा, चोरा के लेकिन साबुन धई आइन। चल बेबी, चल। चलो बेबी। चल, हाँ, तै बम्बई रहे, तब वहीं ठीक रहबे। तुम्हारी माँ भी बहुत चुड़ैल है। माई के बारे में हमरे कुछ जिन कहा, तोहें बम्बई चले को। चल जात ही, अब यहीं तोन्हन रहे। का भन्ने कुरुआ पर परान? जौन चप्पल गाले मारे बाटू ना, बरबरात है एकदम। चुप रहा, हम नहीं लिया वो एक्चुअली इसका फोड़ी फूट गया होगा ना। बरबरात है ना, तोर फोड़ी हो, तोर हाँ, नटुली का सुन, क्या नटुली, बोल तू भी। एने का मारू ने, अपन बदला ले लू एनसी। एनसी का बदला लेब, जाए दा, हमसे बड़ी है, नहीं बरें कर अदब पहले बोले सीख नटुली, एका मरही, हम खुदे चपली आई दे हैं। छोट बड़े को हम नाई ने रच के हूँ। तोहत बड़ा हो हम आई ना, जे सास ससुर कभो सेवा ना करे, दूसरे के सेवा का करे? बेबी, आप चलो, स्वीटी को रेडी करो, हम लोग मुंबई आज का आज चलेंगे। हाँ, अपने कटहिया बिटिया के लिया जाओ। 11 बजे गोदान है, उसी से चलेंगे। हाँ, तुम लोग सेमड़ी ना चलेंगे। सब छोड़, तुम लोग ये दोनों साड़ी दो, मैं भांडी वाली को दूंगी। जे ऐसा चाटा मारब ना, मुँह लाटा खाए चला जाए, ढेर बोलबू तो। फिर चप्पल उठाऊंगी अभी। हाँ, उठाई तब दिखावा। साड़ी ना जब काहे देई? तू पहले जा चोच अपना सही कर, कैसे लिपस्टिक लगाती है बेसहूर, इधर इधर सब भागता रहता है, सब पोती रहती है बेवड़ी। ए मम्मी। हाँ बेटा, रेडी हो। बुआ के ना बिटियो कपड़ा चोरा। वाह, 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 क्या बात है, बहुत अच्छा। यही तुम लोग ना देबू। गांव में रह के यही सब सीख ली हो, ये इसका सीख ली हो, इसका सीख ली। इसके बच्चे चोर हैं तो तुम भी चोर हो गई ये हो। देखा, जेठान हो ना, जेठान बन के रहू। हमरे लड़की के ऊपर जाबू ना, हिलकुरिया भर दे। ले डाल, डाल, साफ कर डाला गंदा चीज डाल के ऐसे घुमा के निकाल ले। तू घुमा के निकाले, हित कुल करे जान तू। मम्मी। बिटिया चोटिन, महतारी चोटिन। कपड़ा क्यों चुरा ली तू? तोहार साड़ी चोरा है। साड़ी? ये देखा, ज्यादा बोलबू ना, मुंह हमारे भोकस अरे नहीं, वो मैंने इसको गिफ्ट में दिया है बेटा। नीला वाला। नीला वाला चुराए हैं, तोरे तरह चट्टी नहीं। बुआ बिटिया कपड़ा चुरा लू, लाज ना लगता ये? ये अपने आप को बहुत ना मार करती है, बहुत गाँव में रह के ना एकदम गंवार होगी बाटे ते गाँव में रह के। ननदियौ के खी साड़ी दे दियो तू, तब जानी सब उहे दे दे, नीली वाली दे दे, जौन तोका दे है। नीली वाली हम दे। चल मुंबई चल। मुंबई चल। तोका दे, उहे उठा के दे दे ना। ना, हम काहे का करे दे देई? आग लागे जा, चोट्टिन नंबर वन यहाँ है, पूरे गाँव चोट्टिन बाटिन। अच्छा कहा परदेस चली गए ना, तो हमरो थके कुछ ना कुछ अपनो चोरा, अपने बिटियो के चोरी सिखाई देते। बिट्टी उनकर चोरी। बिट्टी उनकर चोरी का, चला अंदर, बिट्टी उनकर चोरी करूँ।